साड़ी ले ला साड़ी, कवरिया वाला साड़ी, सावन में हरी हरी साड़ी ले ला साड़ी, साड़ी वाला आया। साड़ी ले लो साड़ी, दीदी ले लो, काकी ले लो, बहिनी ले लो, चाची ले लो, साड़ी ले लो, पतोहा ले लो, साड़ी ले लो साड़ी, साड़ी वाला आया। कुल मेरे साड़ी है, आओ ले लो, इतना अच्छा साड़ी कहूँ नाहीं मिली, सस्ता दाम, अच्छा साड़ी, साड़ी ले लो साड़ी। हमार जिज्जी, ई वरियन सवझिया आवत बा, चला, चला जिज्जी, ई वरियन। ए काका, सड़िया कैसे दिया? बच्ची, ये साड़ी कहूँ ना मिली, दइ दिहु 500, हाँ, कुल 500 के साड़िया हो। कहा, 500 में? हाँ, हाँ, 500 में बच्ची। इतना सस्ता बेचत हो काका, इतना अच्छा अच्छा साड़ी, सुंदर सुंदर जौन मेर बा। हाँ, बोल बम के साड़ी बेचत है और कवरिया वाला साड़ी, भगवा कलर बेचत है, जौन मन का ऊ ले लिया, हाँ। हाँ जिज्जी, कहूँ जाए के नाहीं पड़ा। हम तो सोचत रहे ना बजरिया कब जाई, कब दिन बनाई तारीख, हाँ। लेकिन भला का आई गए नहीं बेचे, और ले ले जे भगवा कलर साड़िया, हाँ, पहन के जाए खातिर कवरिया। सही में ललका जिज्जी, भला कहा काका लेके आई गए ना साड़िया ही। अब बहुत नीक साड़िया लाए है ना, अभी इतना कम दाम में बेचत है ना, इतना नीक साड़िया दुकनिया पे 1-2 हजार के नीचे नाहीं आवत है सही में। हाँ, सही कहत है ललका दखनैया। देखत जौन सुंदर सुंदर हरा कुल कलर के साड़ी रखे है ना, इहे मना कहत बाटे ना, कुल साड़िया लै ली हम, हाँ। अरे जिज्जी, कुल साड़िया लेके काव करबू जिज्जी हो? अरे बक, हम तो बस हमार मन कहत बा कुल लै ली, हम थोड़ी ना तोरा मूर्ख है कि कुल साड़िया लै लेबा। काका, ये भगवा कलर साड़िया दिखाओ तो कैसे बा? बहिनी, ये कुल बातें नाहीं, देख नाहीं लेते जौन तोहे नीक लागत है उल्ट पुल्ट के। हाँ, कहूँ देख लू, एक साड़ी खोल के पूरा देख लू कि कहूँ फटा उटा नाहीं, कहूँ अर्जी अर्जी कम ना होए। हाँ, कुल देख ले, कौनो रोक टोक नाहीं बाटे। हाँ जिज्जी, हई देखा सड़िया जौन हम लिया ही, राम जाने हमरे अखियाँ में गाड़े के बाद जिज्जी मना कहत बा, ये लै ली, बहुत सुंदर लागत बाटे। हाँ, आ हमरे ऊपर बहुत सुंदर लागी जिज्जी, ऐसा लागत बा हमें। अरे, अखियाँ नाहीं काम करत बा जिज्जी, इतना सुंदर बा, कढ़ाई वढ़ाई नीक के भे बा। हाँ, तो लै ना लिया तो, जौन नीक लागे लै ला बहिनी, हाँ। आ जिज्जी, हमारे देखा सड़िया। हाँ, तोरो नीक बाटे, लै ला, तहूँ लै ला। सही में जिज्जी लै ली? हाँ, हाँ, लै ला, जौन नीक लागे तो ननका। और का पतोहिया, लेके का लियत हऊ, साड़ी? हाँ, हाँ, अम्मा, साड़ी लेत हई। अच्छा, सड़िया तो हमरो दुनो जन के लेवे के रहा, कवरिया जाए खातिर भगवा कलर। अम्मा, ले ना लेते, बहुत सस्ता दिया था इन्हें, सिर्फ 500 में। कहा, 500 में? इतना नीक साड़ी इतना सस्ता में? अरे ददई हो, ऐसन लागत बा दखनैया जौन लिया बा साड़िया अखिया नाहीं काम करत बाटे, इतना सुंदर लागत बाटे। अरे भैया, हमहू दिखावा का साड़ी, ला देखी त कौन मेर बा। अरे हला दीदी लोग देख लिया, जौन लेवे के आप लोग का, देखो। हाय हरर की साड़िया, हमरे अखिया में गाड़े गया बा, इहा हम लेब, हाँ। अब की ना नाग पंचमिया में सिलवाई लेब, इहा पहिनब, हाँ। आ हमहू भैया ललकी सड़िया लेब, हमें बहुत नीक लागत बाटे ललकी। ए अम्मा, तो पहिन लेबू ना, तो उड़े लगबू अम्मा, ई सड़िया इतना नीक बाटे। हाँ अम्मा, हरर के सड़िया पहिनबू ना, तो तहर पैरवा जमीन पे नाहीं, आसमान में पंख जम जाई तहरे, उड़ेबू। हाँ। जा भतरा काटो लोग, तनन अम्मा के छोड़त ना है, बताओ, अम्मा के ना छोड़त तब तोहन के का छोड़बे, हाँ? अम्मा, अगर जो बुढ़ऊ होतिन ना, तो देखतिन सड़िया पहिने तुहे, तो वहीं खड़े खड़े बेहोश होइ जातिन दादा। राम जाने, भगवान जाने, तनन ना, तनन हमेशा, हमेशा मजाकिया करत मूड में रहत है, हाँ? अरे अपने अम्मा लोग के ना छोड़त है ना, तब के का छोड़बू हो? आ सही में मटकी, तनन केतना ना मजाकिया का करत नाई है। और कहूँ के कहूँ तनन चल जाबे ना, तो तनन के बहुत याद करिया कुल गौवा भर के मेहरुए हमर, हाँ? सही में अम्मा? सही में ई गाँव में ना बहुत खुशियाली है। और काहे ना रहे काका, हमरे गाँव भर के मनई ना आपस में परिवार खानी रहतिन, हमरे गाँव में कबो झगड़ा लड़ाई नाई होत है। चाहबे करी बहिनी, ऐसे हर गाँव ना खुशियाली रहता, कहूँ घरे झगड़ा लड़ाई, कहूँ गाँव मारपीट, पुलिस थाना ना होए, हाँ। है तो बहिनी, लाओ अपन पैसा दे दियो, हाँ। जे जे साड़ी लिए बा, अपन अपन पैसा दे दियो। हम अभी न बहुत जगह ही जाए के बाटे बेचे साड़ियो, फिर रातो हो जात बाटे, घरो जाए के बा हमें। आ, काका, केतना भे पैसवा? 2500 भे बहिनी, सबके मिलाई के, हाँ। दे दे पसरिया, पैसवा दे दे। हाँ, हाँ, दे दे मटकी, दे दे, एनहु जाए बहुत एने देर होइ गया, हमरे तो लोग ले लीने साड़ी। हाँ, दे दे पैसा इनके। हेलो काका, अपन पैसा ले लिया। हाँ, सही बाटे, अब जात ही हम, हाँ। अब भैया, फिर आए, ठीक बाटे, ई ना सोचे कि एक बार दइ दिन फिर का हो जाई, आयो, आवते रहे, ठीक बाटे, बहुत लोग लिहे साड़ी। हाँ काका, आयो, फिर आयो, ठीक बाटे, लइके साड़ी। हाँ, हाँ, बच्ची, दीदी लोग, आइब, आइब लइके फिर से, ठीक बाटे?